गरमी के दिन आइल हमार पिया, गरमी के दिन आइल हमार पिया, छूटे गरमी से भीगे अचरवा, छूटे गरमी से भीगे अचरवा, गरमी के दिन आइल हमार पिया। अरे बड़की जिज्जी, बड़ा नीक गाना गावत बाटिउ। इतना खुले गर्मी लागत बा, तहार गनवा सुन के हमार गर्मी उर्मी कुल हराए गया एकदम से ना। का बताई, सुनाओ तनी दीदी, और कुछ सुनाओ का गाना। सही बड़की जिज्जी, जितना बढ़िया गाना तू गावत है, उतना बढ़िया गाना गाँव जवार में तू गावत वावत नहीं। तबे हम कही बड़की जिज्जी के इतना बलाए बलाए सब काहे लेके जात हैं शादी ब्याह कि चलो हमरे किहाँ गाए आओ बच्ची, हमरे किहाँ गाए आओ। यही के नाते लेके जात हैं, इतना बढ़िया गाना तू गावत है। गाओ तनी दीदी, एक आध ठो और सुनाओ, बड़ा नीक लागत है गावत है तू। हाँ भौजी लोग, हम गाई और तोहरे लोग बैठ के सुनो, हम नाई गाई वाई गाना। अगर जो गाई तोहरे लोग पुरियाओ तो हम गाई, ओकरे पहले हम टोक ना गावे जावे। बहुत नीक लागे तोहरे से का सुनत, कब्बो गाओ तो पता लागे कितना गटई पिरात है, कितना मुँह पिराए लागत है गावत गावत, कनवा वनवा एकदम सुन्न हो जात है गाओ तो। हाँ हाँ ठीक बा दीदी, तू गाओ हम पुरियाई, हमरे दोनों मिली पुरियावा जाई, तू गाओ तो पहले। रेलिया बैरन पिया को लिए जाए रे, रेलिया बैरन, रेलिया बैरन पिया को लिए जाए रे, रेलिया बैरन पिया को लिए जाए रे। रेलिया बैरन पिया को लिए जाए रे। अरे जौन टिकटवा से पिया मोरा जइहैं, जौन टिकटवा से, जौन टिकटवा से पिया मोरा जइहैं, जौन टिकटवा से पिया मोरा जइहैं, पनिया बरसे, पनिया बरसे टिकट गली जाए रे, पनिया बरसे टिकट गली जाए रे। रेलिया बैरन पिया को लिए जाए रे। रुक जा, अब दूसर गाना सुनाई बाटा, याद कर लिए थे, यह गाना में मजा नहीं आवत बा कुछ। अरे दीदी, तू कौनो गाना सुनावत ही, तोरे मुँह से कुल गनवा नीक लागत है। अब का बताई तोसे हम, सुनाओ दीदी, कौनो गाना सुनाओ तू। अरे हाँ भौजी लोग, तोरे लोग के तो नीक लगबे करी, हियाँ गर्मी के मारे परान जात बाटे, देखत ही पसीना से ना एकदम गलो गल भीग बाटी हम। अरे का बताई दीदी, लाइटिया नहीं आवत बा, दहिजरा कुतवा कान कहाँ मरा बाटे, 1 घंटा दिन है तो 4 घंटा काटे रहत है, पता नहीं कान का होई गवा बाटे। ठंडिया में तो एकदम पेलो पेल दिया रहत है लाइटिया, गर्मी में पता नहीं कान कहाँ धस जात है, मर जात है। सही में हो ललिका, गर्मिया में पता नहीं कान का का भय रहत है, चला जात दहिजरा पुतवा, आवत नहीं लाइटिया। और ठंडिया में तो एकदम से ना चौबीसों घंटा दिया रहत है, जैसे कि लाइटिया नहीं कहूँ गवा है। और गर्मिया में जैसे तनिका भर सो पंखा लगाए का तैसे लाइट चला जात है। एगो टिकट कटाई दी बलमुआ, एगो टिकट कटाई दी बलमुआ, जाइब सारनाथ नगरी। तोहन ना गाई रे दुनो मिली, गायो ना तोहन कुल। कान कोनी हर गावत ही तोहन दुनो मिली, पूरा सुरताल बिगाड़ दिया तू। हम ना गावे दे के लिए हम गाई थन। मिलल बलमुआ करिया करिया, दतवा लंबा लंबा हो, अरे दतवा लंबा लंबा हो। अब हम नाही जाइब गवनवा, सुनली हमरे अम्मा हो। अब हम नाही जाइब गवनवा, सुनली हमरे अम्मा हो। झरि गई बैरिया के पाती, बलम खुरपाती निकरी गई। झरि गई बैरिया के पाती, बलम खुरपाती निकरी गई। हे सासू अम्मा तू ही बिगाड़ियो, हे सासू अम्मा तू ही बिगाड़ियो, छोड़ छोड़ गयू नैहरवा, बलम खुरपाती निकरी गए। छोड़ छोड़ गयू नैहरवा, बलम खुरपाती निकरी गए। झरि गई बैरिया के पाती, बलम खुरपाती निकरी गए। एहो जेठानी रानी तू ही बिगाड़ियो, एहो जेठानी रानी तू ही बिगाड़ियो, भिनही से सोयू सेजरिया, बलम खुरपाती निकरी गए। झरि गई बैरिया के पाती, बलम खुरपाती निकरी गए। ओहो, अरे बड़की जिज्जी, तू तो मजा लाई दी, एकदम से लहरियाई दी हो। तोहरे अस गाना केउ गावत नहीं, सही में कसम खाए कही थे। हम अपने बिटिया के बियाह करब, तुहे 4 दिन पहले हमरे घरे आवे के रही गाना गावे, इतना मजा लाई दिया थी जिज्जी, तू तो का बताई, एकदम से जियरा वाला झूम उठा था हमार तो। अरे हाँ हाँ भौजी लोग, यहाँ गर्मी के मारे हमार परान जात है, ऊपर से गावत गावत हमार मुँह पिराए लाग, और तोहरे लोग के मजा आवत है, बहुत मजा आवत है तोहरे लोग के। हम कुछ नहीं गाए, चुप मार के बैठो और बताओ का हुआ जात है। अरे बड़की जिज्जी, कहाँ है भैया? देखात नाई बाटे, इतना देर से हमरे सब बैठी बाटेन, कहूँ गए हुए हैं का? देखात नाई है, देखे नाई एको चक्कर। अरे हाँ हाँ, देखत बाटी बच्ची लोग, तोरो सब पानी नाई बरसत बाटे, दई एकदम से नरक कई दिहे बाटे। गए बाटे पूछे मोटर कहिया, धान भरे के रहा, धनवा एकदम से सुखान जात बाटे ना, खाद वाद लइके आ रहे, सोचत रहिन कि बोए दी और धनवा भर दी, तो उहे गए हैं पूछे मोटरवा खाली बा कि नाई। हाँ बड़की जी, सही कहत बाटे, दई तो एकदम परेशान कई डारे हैं, नरक कई दिहे बाटे, पानी तो बरसत नाई है और गाँव जवार वाले एकदम परेशान हैं, धान भाई नारायण, तोहर कैसा पानी हुए दीदी? अरे हाँ, तीसरा पानी हुए, तीसरा पानी अबकी भरे के बाटे, अगर जो अबकी ना बरसा वरसा तो किहे भर पाई, बड़ा पैसा लागत है हो। अरे ए मोटकी, मोटकी, उठ रे, त हमेशा सोते रहत है। पूछ के आइन बाटे, मोटरवा खाली बाटे, कहिन बाटे पाइप वाइप ले आओ और फैलाई दियो, रतिया में चलाई दियो, भर लिहो। हम नाई उठब उठब, हमार करिया एकदम से टूटा जात बाटे, कितना चक्कर कहन बाटे, दवाई ले आओ, दवाई ले आओ, लेकिन तोहरे सुनाई नाई देत बाटे। हम ना उठे उठे जाबे, जाओ पाइप वाइप लेके फैलाई दियो और रात भर जाके कहीं वहीं पानी चलवाई दियो, दूसरे खेत में ना जाए पानी। अपन यार वाट ताका करे, कहूँ बहत वहत तो नाई बाटे। जाओ, अब्बे खाना वाना बना के लेके हम खेते में पहुँचित बाटेन, जाओ लेके आओ पाइप वाइप फैलाओ। अरे हाँ मोटका, जब कौनो काम आवत है, तू कौनो न कौनो बहाना बनाए लेत हो। अबहीं देखेन बाटे सुबरवा छटकत रही, अब तोहार करियावा पिराए लाग बाटे। अगर जो ना कहे होइत कि मोटरवा वाला मान गया है, तब लिख तोहार करियावा ना पिरात है। ए नाई कल्लू बप्पा, सही में ही हमार करियावा पिरात है, तू मनते हो काहे नाई? कितना चक्कर तुमसे अच्छा कहन बाटे कि दवाई ले आओ, दवाई ले आओ, हमार करियावा पिरात बाटे। नाई भैया, सही मइया बड़की जिज्जी करियावा पिरात है, हमरी दिमली आयन बाटे तो देखेन बाटे बड़की जिज्जी काढ़त रही एकदम से ना। अब देखत हो ललका दखिनहा, ये मानत नाई है। सही मइया हमार करियावा इतना पिरात है, लेकिन इनके विश्वास नाई होत है, हमेशा ताना बोली सुनावा करत है हमें। अच्छा ठीक है, अगर जो ये वीडियो देखा तो बस सब्सक्राइब कर दिए तो हम तो खातिर दवाई ले आइबे। तो भैया, बाबू, बहनी, आज के लिए बस इतना ही। अगर जो वीडियो आपको पसंद आया हो तो चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को प्रेस कर दें, ताकि अगला वीडियो डालने पर आपको नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए। मिलते हैं अगले वीडियो में, आज के लिए बस इतना ही, धन्यवाद।